पल्सरिया तुसे सही बताओ। बताओ। पल्सरिया भाड़ा मांगे रहे 200 रुपये, बाबू कहाँ पाए? बतावा, कहा थे यार, तू तो नौकरी में पाए नहीं, ये कहा था भाड़ा पाए। अरे तुरंत इतना बड़ा फ्रॉड होइ गया है। पल्सरिया रे राम खिलावन नाती के। हमसे बता गया जात ही नौकरी करे, तू यहाँ दिहाड़ी करता है, नरेगा करता है, हाँ? बताओ, हमसे झूठ बोला। गेहूं बोवइ के बा, लेकिन ये सारे ट्रैक्टरहा जौन हा, ये सारे जानत हो कौन छोड़ दिहे जे मनई अटक के मारे। ई ना सारे तनी घुमा देवा करा। हे विजय भाई, हे विजय भाई, हे। ई सार अंकितवा सार कानी कहाँ चिल्लात चलावत बा। विजय भाई, बहुत बड़ी खुशखबरी है विजय भाई। अरे विजय भाई, अरे विजय भाई, अरे विजय भाई। अरे तोहका सारे, तोहका देखात नाही ना? अरे, का तो एहमू से चिल्लात आवत रहे, कब में एहमू आई के? अरे यार, वो सारे झटका लगा देहे यार, तो बन गए थे यार सारे। का भा फाट पर दिया ऊपर, का भवा? यार, जो फार्म भर रहा, सारे जो फार्म भर रहा। हाँ रे, ये तो आगे ज्वाइनिंग लेटर। हाँ, सारे भी चिल्ला चलावत ही हम। अरे यार। बहुत खुशी की बात है, चला घरे। सही कहा, सही छोड़ा। किसानी छोड़ा अब ना। हाँ, सीधे नौकरी कर डायरेक्ट। चल, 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 अब बाबू हरेन खुशखबरी बतावा जाए। बिल्कुल बे। चल, चल, दौड़ के चल। चल, चल, बाबू, बाबू। भैया, भैया, खुश रहा। बहुत खुशी वाली बात यह है यार। का बा बेटवा? बाबू, हमारे तो नौकरी लग गया आज। नौकरी लग गई? हाँ। जौन 3 महीना से फार्मवा भरे रहे हैं, हाँ, सरकारी नौकरिया बरे। अच्छा, वो अच्छा। आज दिन आइ गया, आज दिन आइ गया ज्वाइनिंग लेटर। धन्य बेटवा, धन्य हो, धन्य हो, नौकरी मिल गई। अब एक साथे तहा दोनों बेटवा नौकरी चढ़ियन। या देखा, ज्वाइनिंग लेटर। ये तो कहा कि आज मिल गया, डाकिया में आइ रहा 3 महीना पहले से। भैया देखा, हम पढ़े लिखे तो है नहीं, हमरे समझ में आवत ना है कुछ। हाँ, सही है। हाँ? ठीक है बाबू, अब देर न करा, आजे बोलउआ बा। अच्छा। जल्दी हमसे तैयार हो जाए। ठीक है बेटा, जा। ठीक है। बिल्कुल तैयार होइके आवा। हाँ। और जा नौकरी करा, खूब बढ़िया से नौकरी के, हाँ। ठीक है बाबू, ठीक है, तैयार होइके आवत ही। बिल्कुल जा, तैयार होइके आवा जल्दी। जा। हमरे दोनों लड़कन के नौकरी लाग गए, अब खाए कमाए वो सब, उनके जिंदगी बीते, हमार तो बीत के जौन बीते के रहा है, अब ऊपर वाले जाने। चला, देर हो गया, कब हो जाए फिर? पहला दिन आटे। बाबू। बेटवा तैयार होइ गया? हाँ बाबू। हाँ बाबू, तैयार होइ गए। अच्छा। अब ड्यूटी के समय होइ गया बाटे। ए दुल्हनिया। कब का करिए हो? अरे बेटवा, नौकरी भी जात हा, कम कम शुभ शुभ हो के चाही। हाँ। हाँ बाबू, ई बात बा। तो? अब हमसे का देला का जानी। ले दुल्हन के। हाँ, खड़ा हो जा, खड़ा हो जा, भैया। अरे पहले उतार ल्या। पहले उतारा ना जाता है। अच्छा, अच्छा। हम कहाँ गए? अरे तो हाँ। एक साथ आइन, दो मोड़ में लग जाए। हमारो? ये भी हमारा जयमाल होत बा का आज? हाँ, हाँ, दा जयमाल भरान स्टेज पे पहले दुआरे। तो भैया हमार का हो बा, ना हो। ओए, ओए, धीरे रखा पैसा, न कमा धमावा की। चला ठीक है बाबू। ठीक है भैया, अच्छी तरह से नौकरी करा। हाँ, अच्छा। चल, चलता ही। हाँ। अब भौजी हो जाती, रोज वोज ना है। हाँ, खूब बढ़िया नौकरी किया। पता है तो भौजी करो ये ना। हाँ, रोज ज्यादा कमा, अच्छा पैसा, लिपस्टिक तगड़ी वाली लगाओ फिर। हाँ। ए, चला गाड़ी निकाल आओ तुम। यार, एको आदमी नहीं दिखाता है यार। अब 10 बज गए यार, सारे के कौनो आदमी नहीं दिखाने यार, काम लगवावे क्या यार? अबहीं सेक्रेटरी आए जइहैं जोटे, बतावा, लगाई फोन तो बताई। अरे तोहन कहाँ जात है? कहे रहे काम लगावे के। अरे उतरबे। अरे यार, तू चपका दे गड़िया में एकदम से। का संकितवा भी जाइए? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रणाम, प्रणाम प्रधान जी। प्रणाम, प्रणाम। अरे आज कमवा पे ना उबे का? आज कमवा पे आया ही। अई तो आज सूट बूट के तैयार होई, कहाँ ही कामे पावता है? अरे प्रधान जी, पूरे भौकाल आए, भौकाल पूरे गौना भरे में। अरे इज्जत क्या है प्रधान जी, इज्जत क्या है हमारे सबके गाँव में? अबे तो हमहू फेल कइ देता है। अबे नौजवान लौंडा का फटहा पैंट पहन के ही नरेगा खटे। अबे का तू जानता है, कुछ दिन बाद ना तोरा सैलरी से दुगना सैलरी हमारे सब मिली। हाँ। सैलरी ना, चला पहले काम करा यार, पटरी के जोटे कट गया है का? पूरा, पूरा? हाँ, पूरा का। ये चलो घूमो तो पूरा, पूरा खराब बा ये तो साहेब। अउ का पूरा? चला ना बे, सेक्रेटरी आवत है। ठीक है, ठीक है प्रधान जी, बस 1 मिनट का, 1 मिनट का टाइम दे, हुलिया चेंज कइके आवत ही। जा जल्दी जा, जा। तुरंत। चल भाई करवा। बतावा सारन के, एक से एक जमाना आ गया, हमार सबके जोटे एक बुशर्ट पैंट में 3 साल बीत जात है। अरे सारे यहाँ, यहाँ जोटे नरेगा खटे कोट पैंट पहन के। बतावा। अरे कहाँ गए, जल्दी आओ तुन्हन। सेंधु टुकड़ी लगा बैठा रह जाबे। का भा प्रधान, चिल्लात हा इतना? अरे कमुआ कब होए? 10 तो बजाए दे भाई, कहबे हमार दिहाड़ी तैयार होइ गे। होए, होए, अफना जिन। काम करे बरे तैयार है, हमार एक एक फरुआ ना बनवा पावत है। तो फरुआ हम बनवाओ कि तू दे बनाओ, बताओ, पैसों के धक लेते हैं। पैसा के धक ले, काम को तू खरीद ले या का प्रधान जी से बात करता है? दो चार फरुआ एक्स्ट्रा बनवा के धरा जा। हाँ। काम करावे खोए तो। अच्छा काम करा जल्दी जल्दी। पूरा बांधे के बा? हाँ, पूरा बांधा है। एस तुम्हारे यहाँ जेकर खेत रहत है, एकदम काट लइहे पटर के, जना पटरिया में सोना उगले। रास्ता मारा संग खराब कर दे जा। जल्दी जल्दी काम करे रहा है। करत है, करत है, तोहरे मुँह न केतना नाच के पउबे। जितना तेज तहार मुँह न जल्द बा, उतना तेज फरुआ न जाए, नहीं गोड़वा काट लेब। फरुआ चलाए रहबे, जल्दी जल्दी कमो करबे तबे तो। अच्छा, ई बताओ। हाँ। तोरन कब पल्सरिया लइ ले? 3 महीना बा, 3 महीना बा ही नरेगवा के पैसवा से लीन। बतावा, हम ससुर हीरो होंडो नाहीं खरीद पाए। बतावा, बतावा, प्रधान के बेईमानी के पैसा लूटा था, हम तू खून पसीना बहावत ही। ई ईमानदारी वैसे काटा है प्रधान जी, ऐसे हल्के में ना ले ईमानदारी की चीज। अच्छा काम करत जा, चला ठीक है, लइ ले है तो हमार सबका नाम तो रोशन होते है। तनख्वाह 100 रुपये बढ़ाए दे, ईमानदारी जाले तू हो गया। का हो भैया? और का? चला ठीक है, बढ़ाए देब अब की। तू और कंगाल, तू और कंगाल होइ जाबे, 100 रुपये बढ़ा देबे तो। हम जानत ही। और रोबे तो दिन में रोबे करबे। आजकल हम जानत ही जोटे, चाहे जितना बड़वार आदमी होइ जाए, वो नाहीं कुछ कह पावत है, छोटकन ज्यादा कह लेत है। ठीक है, ये देख तू जरबे करत है। और का? काम करे रहा जल्दी जल्दी। खोदे रहो जल्दी जल्दी। अरे भाई, इतनी संख्या होत जाए। चाचा, ये नहीं यार। अरे सॉरी। केहू जाइए। का हो विजय? चाचा नमस्ते। नमस्ते नमस्ते। तू सूट बूट पहन के गए रहा सुबेरे, कहाँ, यहाँ का करता है? कुछ नाही, कुछ नाही चाचा, जात रहे हैं, बहुत दिक्कत होत रहा आवा जाए में ना। हमके तनी माटी बहा दी। मतलब समाज सेवा करता है? हाँ। अच्छा। चाचा अपने दिमाग में ही सोचा जिन कि हमसे नरेगा खटत ही हियाँ। अच्छा। समाज सेवक में लगा ही हम सबे। अच्छा, अच्छा। कहो प्रधान जी, इसमें नरेगा नहीं खटत है? नरेगा में आया है यार हरिओम भाई। अच्छा। चलो ठीक है, काम करो, हम जाते हैं भाई। प्रधान जी। चाचा, कौनो काम छोटा बड़ा ना होते। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। कौनो काम छोटा बड़ा ना होते। चला काम करे जा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। देखा तनी गौने में इज्जतिया बचा रहा हूँ, सब एक समाज सेवा करता ही। आपके लड़के बच्चा है चाचा। हाँ, हाँ, ठीक है। काम करा, काम करा। प्रधान पहले हियाँ आवा तू। तोसी देखा देख ना जात बा। ए, का देखा जाता है आदमी? आखिर का चाहत है कि नरेगा छोड़ दी हम सबे? ये मतलब घट गया है। मतलब जो हम तो पैसा पावत ही ले जाए, पूरा घुसवा खाई जाए। का है प्रधान जी, कहे यार इज्जत बचाए रहे, इज्जत बचाए रहे, मगर का मान, मान। मारा सब मट्टी मिला जाए, इतना आवत रहे सूट करावे, मतलब है तो इज्जत जाए चाहे भाड़ में जाए। जा, जा, पचे नहीं तो है, जा। यही बरे, यही बरे तू हवे हीरो होंडा चलता है, पल्सर ले ले बटे, यही बरे, ये काम में आटे तो है, और कोनो नहीं। मारा पूरा मूड खराब कर जा। चल अब मूड उन, अब मेड़ ओड़ ना बांध, अब जा। बांध है, कम से कम आज के तनखाही पूरा कर लिया, आज दिहाड़ी पूरा कर ना बांधबे ना, तो जॉब कार्डो नमनो काट देता है। नहीं प्रधान जी, प्रधान जी गोड़े गिरता ही, काटा जी नाम से खाए बिना मर जा। जा फिर, जा। नहीं, नहीं। काटा जिन, हमसे जितना कहबे उतना काम करबे। काम करा सीधे से सीधे। कहानी कहाँ से आई गन चाचा यार, मारे में पोल खोल देहन। अब घर गौना में बेइज्जती होइ जाए बड़ा। हाँ, का होए यार? बड़ा बेइज्जती होइ जाए और कुछ होए ना अब। मेहरारू को डंडा से मारे तो हाय, भौजी हमें डंडा से मारे। सही कहा था, सही कहा था, बताए रहे। बाबू मार ना कर दे सारे नहीं किए। अरे रामराज भाई, ओ रामराज भाई। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया? और ठीक है भैया, और बढ़िया है सब? हाँ, एकदम बढ़िया है। तोहार लड़कवे कहाँ गए? हमार लड़का भैया सरकारी नौकरी पाई गया है, ड्यूटी पे गया है। सरकारी नौकरी नहीं, सब पाई गया। का यार हरिओम, कैसे तू बोलत है यार? अरे यार भाई, हम आवत रहे गड़वारा बाजार से चाय पी के, देखे उन्हें नरेगा में काम करता है। चुप रहा बुढ़ऊ, बोले जी। अब हम झूठ नहीं बोलते भैया। हाँ, काहे बिना हमका सबका झूठ बोल के जाइए का? देख ले दुल्हन, सुबेरे तैयार होइके गए। हाँ, सुबेरे नो से तैयार होइके ड्यूटी गए और तू बतावत हा नरेगा में काम करता। हम जौन कहत है अपने आँखी जौन देखे हुए बतावत है, बाकी आप वहीं ये पूछ लिया आप। का बताइए हम और? एक बात बताई, तू आग जिन लगाओ हमरे घरे। अच्छा, मारे अपन रास्ता नाप ले, हियाँ चला जाए, बता। ठीक है भैया, हम जाते हैं, जय राम जी की। आप जय राम जी, जय राम। अरे यार, गलत ऐसे ऐसे शब्द बताई देते हैं कि केहू आजकल बाबू देखाई ना चाहत है ना कि केहू कमा खाए, सबके जलन होइ गया। कहा तो हम नरेगा खटे गया, हमारे दोनों बेटवा का हाँ सरकारी नौकरी पाई गया, हाँ? हाँ? देख के आँख फूटत गया तो का करी है? चला दुल्हन, आग लगा ले, बहुत आवत है इनसे। बताए रहे सारे कहाँ के चल, 12 बज गया है, तन पानी उनी पिएगा। चल, बंद कर तन, चल। प्रधान जी देखा, पानी नहीं पियब ना, ठीक बा? हमसे पूरा दिहाड़ी पूरा करब, हमका दिहाड़ी दे, हम जाब घरे। पानी सानी ना पियब। अब मूड हो गया खराब हमार सबके। विश्वास ना, ना तोहरे ऊपर, पानी में कुछ भी मिला सकत है तू। देखा देख ना जात बा तोसी। हमारा तो अमीरी सी देखा देख ना जात। हाँ, मिला दे, पता लाग हम दबाई तो हम तू ही रह जाबे। इनके पानी तक ना पिए के बा, इनसे विश्वास हट गया। एके घर में भौजाई बाटे, उ केकरे नाम के लिपस्टिक लगाए बतावा? सही कहे, सही कहे, सही कहे। ओकर लिपस्टिक सोनी हुई जाए। हे, जल्दी करिए, पूरा के चली घरे। एके मतलब तू से घरे झूठ बोल के आया है का? अरे यार प्रधान, तोका बताए के गौना में पूरा इज्जत बाटे बचाए रहे, हाँ, लेकिन तोसी देखा देख ना गवा, कौनो बात ना ना। सिर्फ बताया कि जात है कामे। बस, बस प्रधान जी, पहले आप नीचे आओ, आप नीचे आओ पहले। भैया, आज की दिहाड़ी मांगा, चली घर। लावा, लावा दिहाड़ी लावा। कौन बनी है तू बार बार घुमा दिया? लावा दिहाड़ी लावा, दिहाड़ी लावा, जाए का बे सब्जी, सब्जी खरीदे। हाँ तो चला भाई, दे तैने घरे चलबे तब देख की। घर काम कराया हियाँ देबे घरे पैसा। और का, हियाँ जॉब कार्ड में चढ़ाओ नाम तब दे, चला। अब एक काम करा, घरे पैसा पहुँचा दे, ठीक है? जाती हूँ सुबह। पहुँचा है, मुराबा, मुराबा, मुराबा। घरे आया पैसा लइके, सीधे पैसा गोहराई के पैसा हमका से धक चला जाया। और कुछ बता, पोल ना खुले चाहे तोरे मोहे हुआ। नहीं ना पोल खुले, जा। चल भाई, चल, चल। चला। जात है, अब पैसा पहुँचा दे, याद करके। सब्जी लावे का, मेहरारू लिपस्टिक। ठीक है। घर दुआरवा के दिखाते ना, ना। का हो रामराज? रामराज? प्रधान जय राम। जय राम, जय राम। और सब ठीक बढ़िया है? सब बढ़िया है। और बतावा? और सब ठीक ठाक है प्रधान जी। और तबीयत पानी ठीक है? बिल्कुल एकदम फिट है प्रधान इस समय। कहा था तोहार लड़कियन कुछ काम करे रहे ना नरेगा में? नरेगा में? अरे यार प्रधान, का झूठ बोला था यार, हमारा लड़का यार सरकारी नौकरी करे गए रहे ना भाई, अभी ये पहुँचते यहाँ घरे। तोका कुछ पता है? 5 दिन दिहाड़ी करे हैं हमरे खिए, जॉब कार्ड में हम नाम चढ़ाए हैं। प्रधान, तोहार दिमाग तो सही बाटे कि नाहीं? छठियाई गया हा? देख ले। बताओ, ड्यूटी कइके आवा ना, नरेगा खटे गया हा? अरे पल्सर लइके गएन, बताओ पल्सर ये कहाँ है पाएन उन्हन? आओ तो ड्यूटी पाए यहाँ पल्सर। हुआँ कंपनी में मिली है पल्सर, कहत रहे। हमका कहेन पैसा दे दे घर आ जोटे, यही बरे पैसा लइके आए रहे या उन्हन के दे हम। बतावा, बोलावा। पैसा लइके आ रहे। कहो विजय अंकित। हाँ पापा। क्या बेटवा, प्रधान आया हाँ? वोट मांगे आया हाँ का? प्रधान जी नमस्ते। वोट नहीं मांगा, कहा था हमरे के नरेगा खटे रहे, उहे पैसा दे आए। बेटा प्रधान को पगलाई यहाँ का? कब नरेगा हमसे गए रहे ड्यूटी, कब नरेगा चला गए? देख लिया, ये यार। मतलब तोका हमरे ऊपर विश्वास ना है ना? केथक विश्वास है? का ये दू जने झूठ बोलता है? तोका सही सही बताया। सही का बताई, का बताई आखिर हम सही? आ जौन सही होए ओका बतावा, और आगे आवा, आगे आवा, हेमू आवा। चला, ये आवा। पल्सरिया तू से सही बताओ। बतावा। पल्सरिया भाड़ा मांगे रहे 200 रुपये, बाबू कहाँ पाए? बतावा, कहा थे यार, तू तो नौकरी में पाए नहीं, ये कहा था भाड़ा पाए। अरे, तुरंत इतना बड़ा फ्रॉड होइ गया है। पल्सरिया रे राम खिलावन नाती के। हमसे बता गया, जात ही नौकरी करे, तू यहाँ दिहाड़ी करता है, नरेगा करता है, हाँ? बताओ, हमसे झूठ बोला। प्रधान यार, तो का समझाए रहे हम? जा। ए, चल। तू कहा है? ई बतावा, कहा है? और मार लग गया। का नरेगा, नरेगा बतावे लागे तू? अरे तो जौन बतावा, हमका दिहाड़ी करे आओ, मन जॉब कार्ड में चढ़ाओ, तबे तो हम वही पैसा दे आए ही, पूछे लागे तो। अरे तुम भंडा फोड़ कह दे, हाँ। लगाए के नहीं, चली यहाँ ड्यूटी कर रही ही सब। अब ये लेके भाग जा हमारे घर से, भाग जा यहाँ से। कहा था ये? हाँ प्रधान जी, बोला। बतावा, ये जाए पल्सर से हुआँ काम करे गा है, आ सूट बूट में पहन के गा है। हाँ, चाहे सूट बूट पहन जाई, पल्सर से जाई, तो काम हो कि ना हुआ? तो हाँ, काहे जरूरत है, हम पूछत ही प्रधान। हाँ, तो ए, बड़ी जरूरत है। देखा भौजी, देखा भौजी, हाथ उठावा, पहले बात सुना। अरे भैया, जय राम, हरिओम। जय राम जी की, हम जौन कहत रहे सही है ना? सही है, हरिओम भैया, हमारे गलती है, जौन आपके इतना डांट डपट दिए नहीं भाई। हाँ? बतावा। अब इन्हन दोनों नरेगा में काम करत रहे, बतावा। कहो हरिओम भैया, बतावा, अब इनके घरे में पैसा दे आए, तो कहा था बेटा, ई पैसा केथा गया अटे? अरे लड़के काम करे यहाँ नरेगा में, तो हम पैसे प्रधान ही देब कि ना, बतावा? अबे नहीं जानत रहन, तू सी पूछ। प्रधान जी, हम नहीं जानत रहे, ना, हमसे इतना झूठ बोल देन हरामीन, कहन कि हम सरकारी नौकरी करे जात ही। सरकारी नौकरी कहाँ, तू जॉब कार्ड के आ रहा ने। अरे राम हो, ये सारे हमसे बहुत झूठ बोले दिए, जाला मन कहता उठाई लाठी तोड़ के भाग जाइए इनका। मारे वाला कमो का पहले रुपये लावा, हमका दे दो, इनका हम बता। प्रधान जो खटे है रुपया दे, हमें दुल्हनी दे। हम वही कह रहे हैं। ले, 5 दिन की दिहाड़ी इनका है। हाथ जिन बढ़ाया ना, तोका कचर दे कहीं रे। 5 दिन की दिहाड़ी इनका है। मुँह देखावे लायक काम कतहूँ ना, सरकारी नौकरी जाए नरेगा खटत यहाँ। भौजी, भौजी, एक नोट। बोलबो तो ऐसे पट से मारा वही मुँहे पे। एक नोट। जो मारे निकल जाए हियाँ। झूठू बोला, नोटो लेता है। आखिर हमसे का करी, का करी? जो सरकार आई क्या है, हमें नौकरी मिलती बा? तो झूठ काहे बोला तू? अरे तो हम कहती गौना में भौकाल बना रहे थे, कोनो घट जात बा कुछ? ए, भौकाल बनाए, आज बतावा, सूट बूट लगाए, पल्सर से जात, हम बतावा, नरेगा खटे। तू तो अरे, अरे, शुरुआती से अरे भाई, भाई, हमसे गलती हो गई भाई, जाता है। नहीं, आप सही बताएं कि सही जाते। ये नहीं सारे हमसे झूठ बोले। का चाचा, तोरे पेटे पानी ना पचा? अरे तो यार, कम से कम माई बाप से झूठ नहीं बोला जाए। माई बाप। अच्छा, 100 रुपया हमका दे, 17 ही पिए के बा। चला, एक तोका हम 100 रुपया का ए, 100 रुपया मोटी है। ए, आवत चली, हम तो भैया यहाँ महाभारत चालू है। सही है, हाँ, चला, चला, चला। ए, लतियावा जाए मेहरारू से तबे ठीक है। और तू, उही साथे तू बेहल्ला हो गया है तब से। तो का करी, कमाई उमाई ना? तो झूठ जाके बोला कमाई ना। चल भाई, हट, हट।